हमरे बियाह है, तय होइगा है। जाने हो हमरे यहाँ बियाह है। हम तो जाने तोहर हमरे यहाँ बियाह है, तुहूँ जानत हो हमार मूड़ पिरात है। कबो यहो जान जावा करो कि हमहूँ मरी जीत है। डबोटी थे, नहीं देख पड़ता? हाँ। नाचे गायक अब डबोटत बैठी थे। डबोटी थे, समझिए कुछ ना। हमरे यहाँ बियाह है, गीत सिखत रहन। आवो भवानी माता बैठो मोरे अंगना। यह कुल रहा, दिमाग उतरी गवा। भूल गई गीत, वो भूल गई गीत। एक ठो चैनल बना है वह पर, यूट्यूब पर। कौन चैनल है? एक ठो है हम, अरे, @bhajan8318, दू जनी वह पर गावत थी। हाँ, तो वह का देखतन तो और नीक रहत। वह पर हम सुने ना एक दिन हम बिल्कुल जौन वह गावत ही तो हम जानी थे मुँह जबानी। जवन तू सिखे कहा थी वो। लेकिन हम बिसरी गए तोरे साथे रह के। तो वह चैनलवा देखा करो तो भूल गए गीत रंग, भूल गए तिंजड़ी, तीन चीज नाई भूले, नून तेल लकड़ी, यही नून तेल में बाझी रही थे बस। उठबो, गोड़ा हमार पिराए लाग। गोड़वा बहुत पिरात है। अब थोड़े डबोट दिन कोनो तेल फुलेल धरे नहीं कि लगाई दी, वो शीशी में देखे तेलवे नहीं है। लेबो तो नहीं की हो ये गए। कुल्ला चाहवे बनाए देती तो पी लेते, थोड़ा ठिकात। कैसे बनाई दी? चूल्हा बुतौना परा है, एक लकड़ी हमरे घरे नहीं है, एक लकड़ी नहीं है। तद बगिया है लेकिन लकड़ी एक नहीं है। और कंडा एक जन से कहन रहा पड़ोसन, वह आज तक नहीं दीहिन। कहीं ना दे देवा दीदी, लेकिन दीहिन नहीं। हमरे यहाँ भिठौर भर कंडा है लेकिन सब भीज गा है। वो बूंदी पड़ गए चार ठो, लेकिन खेत सींचत रहे, पाइप वही बार धइ दीहिन, सुलुग गवा। अब केहका जाई, का कह दी, केहका सुलगाई और केहका सरापी, केहका नीक बोली। और हम बोल देते तो हमार बोल बहुत बेकार है। सब यहाँ कहीं तोहार बोल बेकार। अब उठबो कि वल्ला हमार गोड़ा बहुत पिराए लाग। अरे दादा, उ पूरब लंगिया जौन अपने बगीवा में पूरब लंगिया में पेड़वा के डरिया लटकी है, तो उन पूरी झुरान ही आन आन के उ तूर के ले जात है, लेकिन तू ना कहबो कि लाओ हम ले आई जाए। अब हम चढ़ के तूरी, मोटा हम चढ़ पाई ऊपर। अरे ताकत ऊपर होते। लग्गी लेके जाओ, तूरी लाओ। अपना रहता ही नहीं है। और गुण बताई हैं, गुण कहो 16 ठो बतावे दिन भर। इनसे हम अकेलो रही तो हमार नहीं बन पटत है। पर हमार जीव कचान है। अब ये बहमा खोले घूमत हो, सबे का कही भग भेला सो, सबे सोची कि कौन मेर रहत है। अपने घरे तनी साफ नीक से रहा करो, मर्द अस लागा करो। अरे तो उनके अंदर मर्दे वाला गुण ही नहीं है, मेहरा होई गया, भगवान का करी। वह कुबिजा वाला गीत है मेरे साथ, कुबिजा। मुड़वा दिख पिरात है, तुहे खाली कमाए, कमाए अब ये तू का बंद किया घूमत हो, या का खोले रहा करो, ऊपरा खोले, पहला कौन रहत हो, ऐसे तो रहत हो। हम ऐसे रहित है, हमें केहू देखत नहीं। हमरे करम माई नहीं लिखा रहे, हम अतरा सुंदर शोभायमान, और ये के जाने कहाँ बैठा रहे। अब नीक से बुसर्ट तक ना पहिने है, एका कुल नीक से बंद के बेल्ट लगाए रखो, जाने परदेस से कमाए का आयो है, बाल त झौआ भरे जब तुम मेहरारू अस मेहरारू हुओ, तो हमहू मर्द अस बन के रही। तू ऐसे कठवा तस बनी रहत हो, तो हमहू ऐसे बन के देखे हमका। दूसरे के बैठ जाई तो जुड़ते, तो दूसरे काहे लागत ही? मोटे हन। और हमरे अंदर कोनो ऐब है नहीं, ना हम एक शब्द कोई भैया बोली थे कब्बो। दीदी बहनी हो, कोई बताए दो कि हम कब्बो एक शब्द कोई बोलत होई। आज ये केहू नहीं बोलती, ये केहू नहीं बोलती, हमार मूड़ पिरात है, रुपया अब्बे लाए हुए जुड़ते धई लेती, लेकिन तो ई नहीं कि तनी भर एक कुल्ला चाह बनाए दिए। अब झगड़ा हो जात है, रुपया के बात की तो झगड़ा हो जात है। घर में कुछ नहीं है। वो जीजा हमरे आए रहा, वह 500 रुपया दे गया, वह रुपया 17 दिन से हमार घर चलत तो ये है। और हमरे यहाँ बियाह है, अब कौन मेर जाब, कौन मुँह लेके जाब, बड़ी बहन हुई, कुछ दिए करे के चाहिए, ना दे पाई। अब इनसे हमारे यही झगड़ा हो जाता है, बियाह हम अकेलो रहते तो खुशी नहीं रही थे। ओ जौन खखरवा तोरे बियाह वाला है, वो खखरवा ले जाओ, रंगाई के दे दियो। अपने बिटिया का देबे? तो बिटिया का देखा जाए, कमाइत नहीं हम रुपया अतरा कमाइत है, अब्बे तुहे सुनाई दी, अब्बे सुनाई दी, अब्बे सुनाई दी, अब्बे सुनाई दी कहो, बहुत बढ़िया हम जानित है। का? सुनाई दी। का? तू नोच न खायो। का सुनाओ? नोच न कपड़ा नहीं पहिर पावत कि कपड़ा है पहिरने, हम ही पहिरा। नोच न खायो। लाओ, नीक से बंद कर दी, नहीं अरे, तो तू रहबो। सुनो तू, हम जौन कहित है। अब, सुनाओ। अब हमें लागत तोहार मन दूसरी मेर होन जात है। मैं पैसा बहुत कमाता हूँ, बिटिया के चिंता तू ना किहो। तुम्हें एक ठो शायरी सुनावे जाइत है, ठीक? ध्यान से सुनो। सुनाओ, शायर है ये, सुनाओ। मैं पैसा बहुत कमाता हूँ, मैं पैसा बहुत कमाता हूँ। घर में भूजी धान नहीं है और तू कौन पैसा कमाता दाई जरूर?